हाली हाली, बहुत देर कइ दिहू है, का जाने रहू दुलहिन तू। देही में घाम लागे तो का जनी के मंदिर जात है। हाँ, तोहरे नैहरवा ऐसे होत होई तो हो तेरा सीखे आयो तू। सावन भदौआ की बरसे बदरिया, चुए भोला तोहरी झोपड़िया ना। चुए भोला तोहरी झोपड़िया ना। भीगेला ए शिव हमरी चुनरिया, हम चली जाबे नैहरवा ना। भीगेला ए शिव हमरी चुनरिया, हम चली जाबे नैहरवा ना। चुपाई मारे चलो चुप्पे चुप, जानियो कि नाही तब गाओ तो वही भोले बाबा के मंदिरिया चलियो तब भजन गायू। हाँ, चलो हाली से, वहाँ पहुँच गयन। वहाँ लागत है कौनो मनई ना है, चलो दन्न दे पहुँचो मंदिर, दन्न से बैठियो सब आपन आपन सीट लइके। और जब देरी किहू तो वहीं देखियो सोटा सोटा तुहें मारब मोटको नहीं के तोहरे बगलिए हम बैठब। लिया अम्मा बैठ गयन, सीट ले लिहन। ना लेतिउ ना हाली से सीटिया, तो तोहरे बगलिया हम बैठी हन। तो वही लागे सोटवा निकाल तो सोटे सोटे पड़तन, जौन 2 घंटा मेकअप करे में तू घाम कइ दिहू है मूड़े पर, तब आयु है बड़ी जल चढ़ावे। कुल सामान लेके आयु है कि नहीं? दूध, बेल पत्तर, और कुल फूल, और कुल है कि नहीं? चंदन, अक्षत कुल। पंचामृत लेके आए हैं, पंचामृत भोले का चढ़ाइब अपने हम, अब भोले का मनाइब। का भेले दखिनहा, तै काहे मुँहा बाए ही? माछी हल जाए, बंद कर मुँहा। अरे अम्मा, मुँहा बाए लायक तो चिजिया हाय। हे देखो, केहू बहिनी भोले बाबा का कोहड़ा लाय के धई गया है। हे दादा, केहू मंदिर जोग टटका तो नहीं कही गया है? जा दखिनहा, तू, मने भोले बाबा का के जोग टटका कही जाई? अरे, केहू केहू होत नाही है, जेकरे पहिला पहिला कौनो चीज फरत है, त लावत है, भोले बाबा के थाने चढ़ाई देत है कि मने हमार अउरो फरे, ढेर कुल्ले फरे, कुल कौनो भी चीज मने फल फ्रूट जैसे मौसमी होत है, जैसे अमवा है, जमुनिया है, ई कुल जेकर पहिला फर फरात है, त तूर के लाए के ई भोले बाबा के लगे, ई भोले बाबा के मंदिर पर शिवालय में ई मनई धई जात है, त लाए धई गया होई के, तुहू बौराहा मारो, पगलियंडे है तू। अच्छा, ही है ना, चुपाई मारे रहो, पूजा करो। अरे जीजी, नाई जान पाएन बोल दिहन। हैं, हमार दिया विया जर गया जीजी, तुहू जलाओ हाली हाली। शिव शिवाय नमस्तुभ्यं, शिव शिवाय नमस्तुभ्यं। हे भोले बाबा, हे भोले बाबा, हमार मनौतन पूर करो। हे भोले बाबा, हम सोमवार भूखी हन भोले बाबा, सावन के पहिला सोमवार है, हमें इतना शक्ति और हिम्मत दिहो कि हम भूखी रह जाई, ललचाई ना कौनो चीजी का। हाँ, नाई बूढ़ हमरे बहुत बोलिहैं, हे भोले बाबा, हमार साथ दिहो। जाओ हे भोलेनाथ, कहाँ रहेउ तू दादा, हमरे नसीबिया में न लिख दिहो मटका का। भूखी पियासी हैं तबो अन्ने में जेरा इनके लाग है। यहू में तू सहायता करबो तब्बे ये भूखी रह पइहैं। एक दिन पहाड़ के दिन होइ गया है इनके। अरे रहा दियो अम्मा, का करो, जीजी कभो भूखी नाहीं रहती ना, यही मारे भोलेनाथ से कहत होइहैं कि मदद किहो। अच्छा जीजी, अब भजन वजन गाओ, दिया बाती होइ गए। अब मोटका तनी अत्ते घुस के आओ, हमहू वहाँ तनी मनाए दनाए दी भोलेनाथ का। ए, हाँ, हाँ, अम्मा, आओ, आओ, ऐसे आई जाओ, हम ऐसे चली जाई थे। हे भोलेनाथ, जैसे हमें पतोह दिहो है, जैसे कर दिया दशा है, तैसे के ढेर कुल अकिलियो दे दियो। सावन में डमरू बजाए दियो रे मेरे भोले भंडारी, सावन में डमरू बजाए दियो रे मेरे भोले भंडारी। सावन में डमरू बजाए दियो रे मेरे भोले भंडारी। हाथे कमंडल त्रिशूल धारी, हाथे कमंडल त्रिशूल धारी, डमरू बजावत आए गयो रे मेरे भोले भंडारी। तो हाँ बहिनी दीदी लोग, आज सावन के पहिला सोमवार है, तो हम आए हैं मंदिर पूजा करे। आपो सब गे होबू, आपो सबका सावन के पहिला सोमवार के हार्दिक शुभकामनाएं।